आप सबका एक अवसान माई का कथा सुनावे चलत ही और हमारा अवसान माई का कथा आप सबका जैसे लागी, कमेंट बॉक्स में जरूर बताइए। भाई बहनी कथा है, बहुत दर्द भरी कहानी है। आप सब जरूर जौन है कथा का गौर करिए और ध्यान से सुनिए, हमरे कथा के ज्यादा से ज्यादा वायरल करिए। एक रहेन भाई बहन, तो भाई क शादी नाय भय रही, तो बहन लोग भैया का प्रेशर दीन कि भैया शादी कइला। और हमका बहुत काम परत, हम घरे करी कि बहरे करी, और हम कहाँ कहाँ काम करी और शादी कइला। तो भैया जौन है बहनी के बात मान गए, बात मान गए, भाई के उनसे बात करें, तो कतहूँ उनकर बियाह लइ गवा। तो अपन भाई बियाह करें, घरे भौजाई आए। जब भौजाई आए तो बहनिया उसके तनी के खास नहीं, बहनिया तो बहुत नहीं पुजारी। हर बिफा के दो दुरिया चढ़वावे, हर बिफा के दो दुरिया चढ़वावे उनके बहनिया। अच्छा, एक बिफा, दुई बिफा भौजाइयो खूब खुशी खुशी नंदियो के साथे रही, खूब खुशी खुशी साथे रही। चवाइन खाइन और बहनिया भाई शादी बियाह नाय बा है तो बहनिया खर्चा पावे कहाँ से? पावे कहाँ से? अपने भैया से मांगत रहे तो उनके भैया अपन जहाँ से भी कई के लावत रहे बेचारू अपने बहनी का अवसान माई के। एक दिन उनकर खर्चा जरूर पूरा करत रहे। अच्छा, देखत देखत उबियाई गई तो अपने पति से कहिन कि अपने बिट्टी बड़ी होइ गया, उनकर शादी कइ देता। कहिन ई काहे का जौन है, तब उनके मन में आए कि बिट्टी जब हमरे बारे सोचिन कि त हम बिट्टी बरे काहे न सोची, सही बात है, बिट्टी हमरे सयान होइ गए हैं, बिट्टी तो शादी करें क्या, बिट्टी शादी कइ देई। अच्छा भाई, फिर अच्छा उनके बात गौर ना करें, अपने मेहरारू बात गौर ना करें भैया। फिर अपन काम में ध्यान दें तो फिर बिफा आए, फिर दो दुरिया चढ़वाई। तो एक दिन कहा कि हाँ, हर बिफा के दो दुरिया चढ़वावत रहत हैं, हर बिफा दो दुरिया चढ़वावत, इतना खर्चा कहाँ से मिले? ये मने थोड़ा भौजाइयो शौकीन रही। अब भाई ननद रही तो भौजाई के, भौजाई में जाते नहीं देखे। अब भाई का करें भौजाइयो, एक दिन फिर ऐसे कहत रही, फिर एक दिन बहनिया गई सुनी, अपने मतलब अपने मन से दोस्त कहत रही तो बहनिया खड़ी रही सुन के, हर बिफा दो दुरिया चढ़वावत ही, हर बिफा दो दुरिया चढ़वावत ही, इनका कहाँ से इतना खर्चा मिले? अच्छा, वही दिन बिफा ही रहन तो बहनिया दो दुरिया चढ़वाइन तो अवसान माई से कहत हियाँ, हे अवसान माई, हमार भौजाई रोज ऐसे कहत ही। अच्छा, हमरे भैया जहाँ भी जइहें, हमका घर दुआर देखें, अच्छा से मतलब मानिन ओनिन, अवसान माई से मनाइन नहीं। अच्छा भाई, उनके भैया बर खोजे निकलेन। अच्छा, पाई गएन कतहूँ बर, केहू रहन अगुआ उगुआ, उनके मामा उमा कराए देन उनकर बियाह, पाई गएन बियाह। भौजइयौ एतनी दुष्ट रहिन, एतनी दुष्ट उनकर भौजइयौ रहिन, का बताई। ओ बिफाइन के दिन दो दुरिया चबवाइन, मतलब कि बिफाइन के दिन उनकर बियाह फानी के जने दो दुरिया अबकी न चबवाए पावे। अच्छा भाई, कैसे अवसान माई का अपन माने मोनिन भाई, नाई चबाइन, नाई चबवाइन उनकर वही दिन बियाह फानिन, वही दिन बियाह करिन, तो बेचारो भैयऊ का काम करेन, अपन सबेरे बहनियऊ विदाई कई देहेन। भैयऊ देखा कितना होशियार रहेन हैं, बहनियऊ को लाई दे देहेन, मिठाई दे देहेन, चना दे देहेन, मतलब बहनियऊ सब कुछ दे देहेन कि बहन हमार पहुँचे, पहुँचते दो दुरिया चबवाए, ताकि अवसान माई के ना करना चाहे। अच्छा दे देहेन भाई, बियाह भवा, अपने दुआरे पहुँची, जो अपने दुआरे पहुँची, जहाँ बहन बैठी रही, वहीं लाई रहन, चना रहन, सब कुछ रहन। तो ससुइयो देख के घबराई गइन कि भैया ई का होई, मनई का लेके आवत है, लाई चना ई सब लेके आए हैं। तो अच्छा, वहीं गाड़ी में उनकर सास पूछ लिहिन कि ई दुलहिन ई सब का लेके आया है? तो बताइन, अम्मा, हम बिफा यह दो दुरिया चबाऊ है, हमरे भैया सामान दे हैं। अच्छा, उनके सास उनकर बात मानिन, भाइन उतारिन, गाय के गोबरे से अंगना लिपवाइन, चौका पुराइन, सब 14 सुहागिन नेवती भाई, सबेरे के टाइम रहन, सब दतुइन पानी नाय करे रहिन, सब तैयार करिन, सब कुछ करिन, तब सब आपन पाइन। फिर हाँ, उनकर दो दुरिया चबवाइन अवसान माई, फिर चबाइन तो सब कहत हियाँ, हे बहनी, दुलहिनिया बड़ी पुजारी है, दुलहिनिया बड़ी पुजारी है। चला अब अवसान माई के हर बिफा दो दुरिया चबाए के मिले, हर बिफा दो दुरिया चबाए। तो अवसान माई बेचारा दो दुरिया चबाइन, कहत हिन कि हमार कथा जैसे आप सब लाग होए, कमेंट बॉक्स में बताइए। कथा बहुत बड़ी है, आगे कहानी में आप सबका बताऊ। रंजना देहाती लोकगीत में आप सबका स्वागत है। ननद भौजाई कहानी है, बहुत दर्द भरी कहानी है।